पूछे बाबुल से रो रो के बेटी खड़ी, पूछे बाबुल से रो रो के बेटी खड़ी, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं। सारा परिवार है, सगे संबंधी है, सारा परिवार है, सगे संबंधी है, केवल मेरा ही घर में गुजारा नहीं, केवल मेरा ही घर में गुजारा नहीं। पूछे बाबुल से रो रो के बेटी खड़ी, पूछे बाबुल से रो रो के बेटी खड़ी, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं। बात सुनकर बेटी के पिता रो पड़े, बात सुनकर बेटी के पिता रो पड़े, कुछ न बोले मगर सोचते रह गए, कुछ न बोले मगर सोचते रह गए। बेटी तू है अमानत किसी और की, बेटी तू है अमानत किसी और की, इसी कारण इस घर में गुजारा नहीं, इसी कारण इस घर में गुजारा नहीं। पूछे बाबुल से रो रो के बेटी खड़ी, इस घर में मेरा क्यों गुजारा नहीं। अरे हिया बिटिया, जाओ अपने घरे नीके सुखे रहो। अरे जैसे तहर महतारी बाप अकेले दुलारी फुलारी हिया रहियो और कोई के नाई सहारा रहियो, तो नीके सुखे रहो और जल्दी उठ परा करो। ई नाई कि दोपहर तक मने सोए उतान कर। हाँ, और जो तहार सास ससुर कहिहैं, उनके सम्मान करो, इज्जत करो। अरे घर के कायदा हुए मेहररुअन के कि 4 बजे उठ के नहाए धोए डारो, पूजा पाठ कइ लियो। ई नाई कि दोपहर भर सोवा करो। अपने महतारी का वो रहन दिए सब है कि के महतारिया कुछ नाई सिखाइस गुण सहूर। हाँ, और का बिटिया, जैसे अपने अम्मा पप्पा का लाड प्यारी रही, दुलारी रही, तो वैसे अपने अम्मा पप्पा का इज्जत करियो। अरे हियाँ नाई करत रहू, नैहरवा में तो चलियो जात रहा, अब ससुरे जात ही ससुरे। अरे पहिल पठौनी गयू रहा बहिम विदा होई के, तब नाई काम वाम करू, तब चल गवा रहा। अब की पहिल पठौनी भेजत ही तहार अम्मा, अब तोहे बहिनी सब घर संभारे के परी। जौन तहार सास ससुर, तहार आदमी परिवार हुए, जौन कहिहैं जौन माने के परत है। बिटियन का कायदा यह हुए। बिटिया के ऊपर बहिनी सबके बीतत है, सबके बीतत है बहिनी। जाओ नीके सुखे रहो। आ वासकी वासकी जौन खात पियत रहो, कुछ नाई खायो। अपने महतारी का नाम ऊंचा करो, गिरायो नाई। बहिनी हमार हो, गांठ बांध लियो। हमार पुतऊ जात है, जइसे से सुने ना हमार पेटवा करेजवा धक्क धक्क हुअत रे बहिनी। यही से मोटका पतुआ तोहका सबका बलाए लायन कि हमारे बच्चे के तैयार कर दी, हमारे अकेलिया भांग परा है। नाई हमार दिमगवा काम करत है, हमार बच्चा अकेले रही और कोई सहारा ना है, हमार बच्चा चले जाइए। अरे मोरी मैया, अम्मा, हम नाई जाबे रे अम्मा, तोका छोड़ के, तोसे दूर नाई गेने अम्मा कब्बो हम। अम्मा, अम्मा अपने लगे रख ले। हे बहिनी, हमारो दिन ऐसे याद आइ गवा, ऐसे हमारो अम्मा बहिनी खूब रोवत रही फूट फूट के। अरे सब जा लड़की के जन्म लीस बहिनी, सबके ऊपर आए विपतिया है। अरे बहिनी, मर जाओ नीके सुखे। अरे हमारे भौजी, हम अपने अम्मा छोड़ के कब्बो नाई गेने, हमारे बप्पा का रोटिया के बनाए खवाए, हमारे बप्पा का कपड़वा के धोई। का करबो बच्चा, जिंदगी अब हर बिटिया कपड़ा धोइए बाप महतारी के। अरे जब सुनो हमारे अम्मा का बीमार जाए तब चली आवा करे, 2-4-10 दिन रहा करे, जीवान हो जावा करे, फिर चली जावा करे। नाई हमारे बच्चा, अब जाओ, अब तैयार वैयार कर दिया गवा है। अब जैसे बताए नी, जैसे करे हो, अपने मन के नाई करे, कोई जबान अबान नाई लड़ायो। दुल्हन बहुरिया कायदा हुआ कि प्रेम से बोले, सबका हिल मिल के रहे हो। ठीक है भौजी, जैसे कहबो वैसे करबै। अरे मोरी मैया, का करी मोटका दुल्हन ललका दखिनहा बहिनी, जनता ही हमार बिटिया अकेले रही, जहाँ जाई जहाँ महतारी बिटिया साथे रहत रहन, अपने लगे लेटाई बैठाई, हंसी बोले हमार बच्चा, हमार पुतऊ जात है आज हमका छोड़ के, हमार घर सून कई के। अरे काकी, काहे मने इतना रुआऊ गाऊ है? बिटिया के यहाँ दुखी करत हियो। अब बियाह गवन कई दिन गवा है, तो बिटिया कई दिन तू राखे रहबो, हैं? कई दिन अपने घरे रहे तो तोहर गुजारा होइ जाई? बिटियन का हर हालत में ससुरे जाही परत है। हाँ, अरे चुपाई मारे रहा, हँसी खुशी भेजो अपने घरे जाए बिटिया। हाँ, करे खवावे नीके नीके रहे, यह महतारी के जान लियो बहुत सुकून है। अरे पतुआ लोग, तैयार भई हुए हमार बिटिया, तो भेजो गाड़ी लिहा खड़ा, कहत है गड़िया वाला अकतान है, कहत है हमें फिर कहूँ अलग जाए के है, बरछकाई देवावे। अरे भेज दियो, जाए दियो मोटका दुलहिन, जाए दियो, बहुत दमाद बाबू रिसियात हैं। हाँ, हाँ, काका, तैयार ही, तैयार ही बिटिया, देखो तैयार कर दिया ना, बैठी ही। बस चलो, चलो बहिरवा, हम सब लेके आइत है। हाँ, ठीक है पतुआ, लेके आओ, लेके आओ, हम सब बहिरवा। हाँ, वह देखो रिसियात है, कौन फायदा, भेज दो सब केरा जाए अपने घर, नीके सुखे पहुँच जाए, यहाँ बैठाए कोनो फायदा नाई है। हाँ काका, ठीक है, चलो बहिरवा लेके आइत है। चलो, चलो बच्चा, चलो, चलो, वह देखो आए रहा तार पप्पा बुलावे में अकतान है, कहूँ गड़िया वाला बंधा लग जाई सवारी लेके। अरे मोरे मैया, आज घरा सून कई जाबे रे मैया, हमरे मैया के खबरिया के लिए रे मैया। ए, नाई रोओ हो बिटिया, मूड़ पिराए लागे, ज्यादा रोइबो वोइबो। अभी जाबो ससुरे तो तोहे का सब काम करे के पड़ी। ना रो, चुप हो जा, हँसी खुशी जाओ अपने घरे। हे दमाद बाबू, सामानवा सब रखे हो अंदरवा, कि भुलान उलान तो नाई है कुछ? नाई, नाई सासू अम्मा, सब गड़िया के अंदरवा रख लिहन सामानवा। हाँ भैया, भुलाए गए हो कोनो सामान तो रख लिहो ध्यान से, नी ध्यान से जाए हमरे बिटिया के लइके। अच्छे से ओका कौनो गलती करे तो माफ कर दियो दमाद बाबू, हमार बिटिया बहुत ही नाजुक है। अरे हमारे पुतऊ, आज हमारे घरा छोड़ के जात हो रे पुतऊ ससुरे, केकरे बिना हमारे मनवा लागे। अरे हमारी अम्मा, अरे हमारी अम्मा, नहीं जावे ससुरे। अरे बहिनी जाओ, जाओ अपने ससुरे, दियारी नाई करो, रोऊ गाओ नाई, नाई तो बहुते परेशानी होए, तब तुही तकलीफ उठावे के पड़े। जाओ बहिनी, पहुँच जाओ तब फोन कर दिहो अपने अम्मा लगे। हाँ बहिनी जाओ, जाओ, तार आदमी इंतजार करत है, जाओ अपने आदमी के कहा मान्यो, जौन कहिया जौन करो। कोही से लड़ाई झगड़ा ना करो बहिनी। हाँ ना, अपने अम्मा के नकिया कटाई दियो। अरे भौजी लोग, तोका सबको तो मजाक सूझा रहत है। देखा तू अम्मा, भौजी लोग कैसे मजाक करत ही। मार करेजवा फाटत रे अम्मा। अरे हमारे बेटी, हमारे दुलारे बेटी, वाह, मैं छोड़ जाती हूँ। अरे चलबे करबो कि हियाँ रोइबे धोइबो करबो, हैं? हमका दियर हुअत है। वह देखो अंदरवा ड्राइवर बैठा इंतजार करत है। अब चलो, बहुत होई गवा। अरे काहे दमाद बाबू रिसियात हो, जात ही? अरे मिलत भटात ही अपने महतारी से नी। अरे हमरे और कोई थोड़ी ना रहा, हमारे यहाँ चांद के टुकड़ा, हमार बिटी में तो खाली रही। जाओ, जाओ बहिनी, बढ़िया बढ़िया खाना बनाए के खवायो, मियर मियर खाए। हाँ, यहाँ हाली जो रोटियां नाई बनावत रही हो, दलिया चौरा बनाए रख दियत रही हो। हुआँ रोटियां बनायो, गरम गरम छोट छोट फुलका। तो हुई अम्मा, जात जात तो हमारी बेइज्जती करत हियो। हाँ, मने बुकतव का करी? अरे अम्मा के घरे रहन, लाड प्यार करत रहे हमारे बाबूजी अम्मा जी। हाँ, तो मने नाई बनावत रहन, तब तू हमरे आदमी के सामने हमार बेइज्जती करत हियो। अरे बहिनी, बेइज्जती वाला बात नाई, महतारी हुए, उनके जियरा नाई मानत तो तोहका समझावत ही, तू तो बहिनी रिसियात हियो। हैं? मने तोहरे लिए सहारा रहा, तो तोहका नाई समझावे और केहका समझावे बहिनी? रिसियावा थोड़ी नाई जात है। नाई, हमका समझावे नाई, हम सब जानित है। जाओ अम्मा, जाओ, हम जाइत है। ये बहिनी देखत ही रे ललकी, कौन मेर के मने बताओ ले हाल, महतारी बाप देखो मुसुकुरे खड़ा है, और ये कौन मेर कहत ही, नाई हमका समझाऊ ना। इनका बहिनी सब पता रहा, तब का करे पहले हम सबका बलाइन है कि समझावे खरती चली आओ, हमार बिटिया का अकिल ज्ञान बताई दियो। या मोरे बहिनी मने बताओ ले हाल ऐसे कहे तब का ससुर में गुजारा होई। अरे जीजी, दुलारी फुलारी रही हिया, तब जानती से ससुररिया में जावे मर्दवा से अपने ठुनुकब तब मान ले, हुआँ जइहें तो कूची जइहें कूची, नैहरे में चले जात है, ससुरे में नाई। अच्छा, अब चलबो कि झउआ भरिया ड्रामा रचबो, हैं? नहीं तो हम जाइत है, तू खूब मिल भेटाई लियो, तब चली आओ बाद में। काहे नाहीं तोहका हमें ड्रामा लागत है? हम तो अपने मम्मा से दूर जाइत है, तोहका ड्रामा लागत है। जब आदमी के जगह लड़की होत है लड़की, तब ये एहसास होत है कि अपन घर छोड़ के जाओ तो कितना दुख होत है, तब तोहका पता लागत। का जाना दुख, दूसरे के दुख दर्द। अरे हमारे बेटिया, अरे हमारे अम्मा। हाँ। जाओ बच्चा जाओ, फिर आइ जाब, मिल भेटाइ जाब तूसे। अब फोनवा करा करे, हलिया चलिया लिया करे, हमार सबका, हमार पुतहु, हमरे जान के टुकड़ा हुआ करिया जा। ठीक है बाबूजी, फोन कइके पहुँचब जैसे कहि दे फोनवा मोबाइलिया लिहा रहा करे, नाहीं कि हम मिलाई फोनवा त यहाँ घंटी बाजा करे। ठीक है, ठीक है, हमारे बच्चा जाओ, जाओ संभाल के जाओ। भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लागी, लाइक सब्सक्राइब करी, कमेंट करके जरूर बताई हमारा वीडियो कैसा लगा।